नाहीं रहि गे रे ददई। कौनो देखाते नाहीं है दूर दूर तक। अइसन जगह ही ला पटकी दहिजरा क पुतवा, जहाँ मनइये नाहीं कहूँ देखात है रे दादा कि कौनो आइके हमरन का उठाए दिए। आई दहिजरा क पुतवा, अपनउ पड़ा है, हमहू क पड़ाए है। अरे मोरी मइया हऊ, का करी रे दादा, हम त मरि गएन। निकाल लिहिस हमार मौतिया, निकाल लिहिस ई सुटकहवा मुसवा दहिजरा क पुतवा। अच्छा मोटकी, हथी नंदनवा भैंसिया, या हथिया, हथिया रे, का दहिजरा क पूत, दहिजरा क पूत लगाए। यार, हमार कमर टूटि गए, अते दहिजरा क पूत, दहिजरा क पूत लगाए, हथी नंदनवा भैंसिया रे। तोरे ही बैठे से हमार मोटरसाइकिल उल्ल बा है। ना, इतना दिन से हम चलावत रहे मोटरसाइकिल, कब्बो हमरे हाथे से गिरा नाई रहा। हमरे धन्नो के कब्बो जिंदगी में चोट लगा नाई रहा। आज हमहू के चोट लगा है और हमरे धन्नो के भी चोट लगा है। तोरी वजह से रे हथिया, तोरी वजह से भैंसिया, और केहू के वजह से नाई। तहीं ना कहे हुअते मेला जाए के घूमे के, और ना ही एक्सीडेंट हुअत। तहीं हमार मौत कराए है, तहीं हमार कमर तूरे है। अब तो सुते हम एक लोटा पनियो नहीं ले जाए पाइब खेतै। कैसे लोटे बाहर भीतर जाब? अरे मोरी मैया, हमार दशा होई गई रे मोटकी, तोर का भय, कमरिया तो हमार टेढ़ होई गई, टेढ़। अरे मोरी मैया, धरनवा फोर दीस, पेटवा फोर दीस, कमरिया त तूरी दीस, दहिजरा क पुतवा। हम जानित है, हम जानित है, ई जान के पटकिस, हमरे याद बाय। एक बाजी कह रहा कि हम तोका टूटी गड़इयो नाई लई जाब घुमावे। ई घुमावे के मारे ही पटकिस हमें। ई दुश्मनी निभाइस दहिजरा क पूत हमसे दुश्मनी। अरे नाई लई जाए के रहा तो साफ साफ बताई दिया, हम नाई जातन, लेकिन हमें पटकत ना, हमार कमरिया तूरत ना, हमार दसवा करत ना रे दादा। कह रहन हम कि रस्तवा से ना चलाऊ, ना चलाऊ, लेकिन हमारी एक नाई सुनिस, कऊ बात नाई मानत मुसवा। आ कहन कि हम ला उतर जाई, चल भाई कौनो बात ना है, ई रस्तवा से आइ गए है तो कौनो बात ना है, हम उतर जाइत है। धीरे धीरे अपन ते मोटरसाइकिल लइके पार कइले कचड़वा, लेकिन का कहा था, बैठी रहो, बैठी रहो, अब हम पार कइ दीत है। का पता हमें कि हमार बेड़ा पार कइ दी, हम नाई जानत रहन कि पटक दी। हमार मौतिया निकाल ली रे दादा, हम कहाँ जाई रोई रे दादा ई। अब्बे हथी नंदना, अब्बे तुहई अब्बे अहराब, ई जाने रहू। एक तो पहिन लिया सिल्की सिल्की साड़ी, यहर बैठे वहर खसक जाए, वहर बैठे यहर खसक जाए। अब हम धीरे धीरे पार करत रहन पनिया, त तुहें कौन जरूरी रहा यहर यहाँ उल्ल हुए का? कौन जरूरी रहा सरके का? कस के दबाए के हमें पकड़ नाई सकत रहू, बैठ नाई सकत रहू, हिलत डुलत रही त हमें बनवारी सेठ का कौन गलती, कौन गलती हमें हमार? ई का दहिजरा पुतवा कि कौन गलतिया नाई बाय हमार? ई का, ते जान के हमें पटके है, ए पनवरिया दहिजरा पुतवा, ते हमें जान के पटके है, ते जानत रहे, ते जानत रहे कि मोटकी मेलवा जाई त चाट समोसा फुल्की चाउमीन जरूर खाई, बिना खाए तो ओकर जिभिया मानी नाई। जानत रहे कि ओकर जिभिया हाथ भरे खाए, ते जानत रहे, तब्बे हमें ते पटके है। सोचत रहे कि पैसा नाई खर्चा हुई, यही लाओ एका चौटवाई दी, एकर ही मौतिया कराई दी, रुपया कुल हमार बची जाए। ते जानत रही से हमें ते पटके है। अब्बई मोटका, अब्बई बिसाई जाई आज। आज दहिजरा पुत, दहिजरा पुत नाई कहे छोड़बो, त अब्बई ये कचरवा लगाए के जिभिया पे, बस जबनिया खींच लेब खर्रे दना, रह जाबो भी जी बिकाई। खींच रे पनवरिया दहिजरा पुतवा, देखी त कैसे हमार ते जबनिया खींचबे, खींच। आ एक तरीका है, हजार तरीका है। ए पनवरिया दहिजरा पुतवा, ए पनवरिया दहिजरा पुतवा, दहिजरा पुतवा रे। अरे त खड़ा हुआ जा, रुक जा, तोहर आज काल बिसान है, रुक जाओ। का कइ लेबे ते हमार, का कइ लेबे? ई पूछ मोटकी भैंसिया, ए जुड़हिया, ई पूछ का नाई कइ लिया। अरे बाप रे बाप, दादा रे दादा, फोड़ दीस अँखिया दहिजरा पुतवा। अब ई कंप्यूटर आ कि मार के और फोड़ दीस ये ददाई। अब लेबे, रुक जा, और दीत है। ले। ए, बस करा झिनकनवा का बप्पा, बस कराऊ। आज से नाई दहिजरा पुतवा गरियाइब, हमें माफ कर जाऊ। ए बनवारी, हमें माफ कर जाऊ, माफ कर जाऊ हमें, अपने मटकी का माफ कर जाऊ। अब जीवन में नाई हम दहिजरा पुतवा गरियाइब, माफ कर जाऊ हमें, भूल चूक माफ कर जाऊ, तोहरे गोड़े गिरीत है। हाँ त जेतौ, आज से दहिजरा पुतवा मुँह से तहरे निकरा ना, तो आज त झुअता उखारे हन, मुँह फोरे हन, तब मुँह तूर दिया तहार, खुट्टे दाना, जानिब कि नाई, तूरी दिया, याद रखियो, कहि दी था। हाँ, झिनकनुआ का बप्पा, हमरे याद रही, याद रही, हम्मे छोड़ द्याउ, माफ कर द्याउ दादा। ठीक है तब, चलो घरे अब। ए दोस्तों, वीडियो अच्छा लाग होई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कइ दियाओ। और हाँ, हंसते रहो, मुस्कुराते रहो और देखते रहो रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। भुलायो ना भैया बाबू लोग, और अपने दोस्त यार में जरूर से जरूर शेयर करो। और हमार वीडियो रोज देखा करो भैया बाबू लोग, आप लोग से हाथ जोड़ के विनती है, रोज देखा करो। चलो भैया, अब चली था घरे। ए हे झिनकनुआ का बप्पा, अकेला कहाँ जात हऊ हम्मे छोड़ के आई? हमहू क तनी उठावत लइके चल चलते आऊ। अरे आ मटका भैंसियाऊ, तनी आपन शरीरिया देख के कहती तो अच्छा लागत। यहाँ हमार कमर टूटा है, कहती मटका हम्मे उठाई लियाऊ। हथियाऊ, हथी नंदनाऊ, आवे चल काय। अब नाई लई जाबो तो अइबे करब कैसे?